भाई, धीरे से बोला, हमार भैया बैठा हैं। आय आवे, एनहू से निपट लेबै। का निपट लेबू, हे देखा, चुप रह तू। अब भाई सुन लेही का कही, चला तू हेरिया आवा, बताई तोके जवन हो गए। अरे राम रे, इहाँ देख, न दुआर बटोरा बा, न बरंदा बटोरा बा। हमार अम्मा पता नहीं कहाँ चली जाथिन। एक त ई घरे खन नई नवेली दुलहिन है, अबे हमार मुँह देखे सब आइ जात जइहें। और इहाँ त घर और कुछ बटोरे नाहीं बा, कहिए दुलहिनिया के लात कुछ गुण सहूर बटबे नाहीं किया। हमरा ही बेइज्जती होए। अम्मा का, ओ त बस मुँह खोल के देखा देंगे, हाँ, हमार दुलहिन है, ना एको घरे काम ना के पौथिन। बटोर ले पहिले। चलत हई देखब, एक आध टोप मिल जाए अटवा, रोटिया बनाई लेबै। का बताई, अब बिना बताए हमार भैया चला आएन, दाल चावल सब्जी बनाई दिहे हई। अब रोटी ना रहे त ना अच्छा लागे, ना खियाऊ। अब हमरे जवन कहब ना, जब मेहमान आवत हन तबही आटा घटत है। चलत हई छोटका किहाँ होए, एक आध टोप लई लेबै, फिर पिसाई उनकर दई देबै। बटोर लई जल्दी जल्दी, खतमो नाहीं होता है। अम्मा, हे अम्मा। ई के हवै? हाँ दीदी, आवा। कैसन बहिनी, तहार अम्मा नाहीं है इनका? नाहीं, गई हुई खेते कियारी। अरे राम रे, हम तो आए खे कामे से, हमार कमो न होए का? का हुआ? हे, छोटका कहत रहे ना, ई हमें एक टोपा आटा दे दे तू, जान तू, हमार भैया आई हैं और दाल चावल सब्जी बनाए हैं और आटा चक्की गवा बाटे, दे दे तू एक टोपा, पिसाई के आए त हम फिर तहार आटवा लौटाई देबै। अबे ओ दिनो अम्मा सारी हैं, अबे परसों ही आ रही आटा मांगे, देबो ना करतीन। कहाँ गई है अम्मा? खेतवा में गई त अच्छा देते दीदी। हाँ, दे दे बहिनी। कहे के बा, अम्मा कभो कौनो सामान नाई नहीं के आवत रहेन, आ उनकर पतोह वैसे बाटे, कौनो सामान नाई नहीं के आवतिन। देखा, मांगे पट्ट से गई ना नहीं। अरे, लई लेत हई जौन हउए, पिसाई के आए तब इनकर आटा देब। बतावा, एक महीना होई गया हमें आए, एक महीना होई गया, 25 दिन त अटवई मांगत हिन। एक दिन ना मांगी, दूसर के दिन मांग लेही, तीसर के दिन ना मांगी, चौथे दिन मांग लेही। इनकर आदत पड़ गए बाटे रोज के। दे दे जल्दी से, नहीं तो कहिए कि कहाँ इतना लेट करत हैं। हम दाब के थोड़ी न देबै, हमरा ही घरे क अटवा कम होई। तो नहीं दे दे। दे दे, अम्मा पता नहीं कहाँ चली जाती, जे आवे हम की दे, ओकरे बाद फिर हम चलाबो करेंगे, केस दुलहिन दे दू बिना हमसे पूछे। दे देत हई आज, ओकरे बाद हम खुदे अंदर रहब, के का देख बा हमें। तक निसरी नाई दुलहिन जल्दी। अच्छा, लेके आई तू बहिनी, कैसन इतना ही अटवा देत हऊ? हे दीदी, बुरा जिन मानो, हमरे इतनी अटवा ही बा। ठीक बा बहिन, हमार अटवा पिसाई जे चक्किए परसाए, हम काल लिए पहुँचाई देबे। ठीक बा। हाँ, ठीक बहिनी, जात है। जा। जब देखा तब लुक लुक पहुँची रहत ही। आवे दे, तो एक बार सोचत है कैसे उनसे झगड़ा हो जाता है ना, ना कुछ लेतिन ना देतिन, कुछ देतिन ना, बस आटा रोज मांग मांग सीखे हैं। अब अम्मा से कही, अम्मा कौनो झगड़ा एक आध कर ले तू ऐसी, मुहना चोर रहे यहाँ आवे में तो ठीक ही रहे, कम से कम पहुँचित ना रही रोज रोज। दुलहिन दुलहिन करत के पहुँच जाइए, कबो दुलहिन तो कबो छोटका पहुँची रही मांगे। मांगती है। कुल बालू हमार खराब हो कहो जाता। हे दीदी। का बहिनी? कैसो रिश्तेदार और के खियावे क होए त बाबू मांग लेबू टोपा में, और जब भैंस गोरू खियावे क होए ले जाइए छोड़ देइए हमरे खेते में। कहो हे बहिनी, अबे अबे एक्को घंटा आटा दिहे नाई भवा, तब से खर्रात की चली जाऊ तू जवन हो गई उठ कूदू हो। आई धीरे से बोला, हमार भैया बैठा हैं। आई आवे एनहू से निपट लेबै। का निपट लेबू हे देखा, चुप रह तू। अब भाई सुन लेही का कही, चला तू हेरिया आवा, बताई तोके जवन। काहे जाने चल रहे, हमरे घरे नात रिश्तेदार आए हैं। का चिल्लात हऊ? काहे ना चिल्लाई? आराम से ना कही पावत हऊ। काहे कही आराम से? एक कटोरी का आटा दई दू, तुरंते तू उठ के चली जाऊ, तोहरा आटा भाई पहुँचाई देब, जानू कि नहीं? चले जाओ पहले जब हमारे 1 बीघा भैंस तार चरब ना, ओकर भरपाई करा। काव चरे बा हमार भैंस? जा देख काव खेतवा हमरे। हाँ, भैंस चरे बा त हमार लड़ाई करे चली जाऊ। चुप रहा, जवन तोहे भरपाई करब, उहो कह देब। जा हमरे घरे रिश्तेदार। नहीं ना, हट जाओ, पहले मैं भरपाई करा। केकर भरपाई करनी हो? जा हमार भैंस। हाँ, चलो दिखाई। हाँ, चुप रह तू, हमार भैया बस सुनत होई। उफर पड़ गया तार भैया और तू। आवा, आवा, जा। बेज्जा। इनकर करतूत, आवत जात है तो मांग मांग खियावत ही। अरे मोरी माई, तो हमार इज्जतिया लई ले। कहत यही छोटका, तू हमरे दुआरे से चली जा, हम वहीं आई, आई तोहरे घरे निपटब जा। पहिले हमें दे भरपाई मर्दा। ना देब तोहार भरपाई, भरपाई करे आई हो। वैसे आइब ना, अबकी दौनी मांगम ना, सीधे टंगिए तोड़ देबई। देखा, हमार भाई खड़ा हुई बोलावत, तू जा पहिले इहें से जा, भाई हम आई तोहरे घरे। जात है, भगवान करे तोहार लंगड़ होइ जाए, टूट जाए, तोहार गोड़वा टूट जाए, कमरिया टूट जाए, तो टंगरिया टूट जाए। भगवान करे तोर टंगरिया टूट जाए रे, जवन हमेशा टिपिलिया से बाऊ, पतीले से बाऊ, इहर से हर दलकत चलत हूँ ना, कब तो भगवान से मनाई थे तोहरे लकवा मार दे, तोहरे मुँह में लकवा मार दे, तोहार टंगरी संगरी टूट जाए, मर जाए इतना पेट्रोल लगा के ना, भगवान करे इतना बड़ा बड़ा झोंका पड़ जाए। का कही छोटका, हाथ जिन उठाऊ, हाथ जिन उठाऊ रे, हाथ मरोड़ तोहरे हाथे में दई दे, बता दे। देखित भगवान के हाँ। सुनते, पक्का भगवान हमरे सुनिए। हाँ, जो, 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 हमार तोर सुनिए ना, अच्छी बात पर जो सुनाई ले। सुनिए। हाँ, जो, जो, ऐसे तैना रिक के मर जाए तो कहे का रहे। हाँ, जाओ, फल पड़ गया। जो, जो, लकवा मार दे, मर जो। ले, भले, पुई, पुई। चल, दूसरे के सरापत रहे ना, गिर जाए, टंगे टूट जाए, तोरा ही होई भले। अरे हट, वैसे होते ही सही बोलत होते ना, तो का उठाऊ ले। ऐसे पे चलत मार को हटिया कहीं तो हम उठाऊ पा। हाँ, दलदवा, हम आई, आवा तू, आवा, तहरो काम लागे। बतावा, गिरू गए, उठावो नाहीं करस, लागत भगवान उल्टे करिए, हमारे कमरिया तोड़ देंगे। आई, आई दलदला, हम आई, जल्दी ही आई। ना तहार छोटा उपार के खमचे, फिर बताओ। दू ठो बा, एके खाई, एके खाई, कौन खाई, समझ नहीं आवता। अरे का बिट्टी? का? तहार मम्मी लागत बहुत बहने हैं। उ तो बहने हबे करिन हमके खाए भी दुख। अब बिट्टी खा काहे नाहीं खात हऊ? नाहीं खवात का? अब से कवन खाई हम? अब हम पूछ लेतिन तो अच्छी रहा। हे, मैं कम गुड़बे के खाए खोए बोला। हाँ, दे दे बिट्टी, ठीक ही बा। नहीं, लई वाला हमें अच्छा लगा। वैसे बिट्टी, तहार मम्मी कुछ ज्यादा झगड़ा करती ना? हमारे मम्मी बुराई करे, हमारे ढूंढने से चली जाए। वैसे तहार मम्मी बहुत झगड़ा करत ही। हमारे मम्मी बुराई करे, हमारे लड़को तो हमारे ढूंढने से चली जाए। अरे बिट्टी, ऐसे कैसे बोलत हम? तोरे मम्मी बुराई नाहीं करत है। अपन बहवा के हमारे मम्मी के बस बुराई करत है सब। वैसे बहुत टेस्टी बनाए थे हम। अब हमार कान मत पकवा, हमन खाए को खाना से माथा चली जा, हम भैंसी के डाल देबे अपने। अब भाई के 1 घंटा पहले तू तो हमरे मम्मी से लड़त रहू का? हाँ, अब का करी? हाँ बेटू, तो हम सब मजाक करत रहे। तो मजाक होवे के बाद हमारे मम्मी झगड़ा करा करे तो हमरे घर आके मत खावा करा, समझू? खा ले, नहीं तो मैं पोल खुल जाए। हाँ बेटू, ना करी झगड़ा। साढ़े हऊ कहत ना तेज तेज खात हऊ। का भरे बिट्टी? इनका बता बुराई करते हैं, ढूंढो तो दे खाते हो तबाऊ। कहो, हे, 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 सुनो, सुनो, सुनो। और तोहार कैसे हिम्मत पड़ी हमरे दुआरे आवे बिना? का भई? एक कटोरी आटा दुहू रच के हमार भैंस तोरे खेते में पड़ी गई, उठ के बिना चिल्लात कहीं चली आओ हमरे नात रिश्तेदारे के सामने जौन हो कर दुहू, और अबे ओकर फल पाऊ गिरू टांगो टूट गया, और यहाँ चली आओ हमरे किहाँ फिर मांग के खाओ बिना। कहाँ तोरे किहाँ मांगे है? एकदम मर भक के हऊ का, बेशरम हो गई हऊ। दुहू है? नहीं, हे का लिए हऊ? अरे हे का लिए? हमार लड़की, हमार ढूंढ हम दे, हम दे, हमार भैंस डाल दे, झूठ बोलू का करे तब? हाँ, जा हटा। अब तोहे हमरे दुआरे से कुछ ना मिले, चली जा हटा। हे दीदी, ऐसे जिन करे। नहीं दीदी, तू बड़ा नीक करतब करू है ना। दीदी लेके रहे तो दीदी, दीदी, और दूसरे के सामान लेके रहे दीदी, दीदी, और इनकर आना जात घपौक चढ़ बैठी कपारे। अरे तब तो कहत रहू तो लंगड़ हो जाए, तोरे मुँह में लकवा मार दे। अब का भवा? बहुत टेस्टी बा। टेस्टी बा, जा टेस्टी बनाई ले। आज के बाद हमरे दुआरे आऊ जिन कौनो सामान लेवे, समझू कि नहीं आई? हाँ, जौन देख महीने में 25 दिन पहुँची रहत हूँ, अटवा ले दे दे पहिले। करे हे तोरे किहाँ कई दिन हम कौनो सामान आने गए रहे, तही मांगती नहीं दौड़ दौड़ आवत है, हम तो तोरे घरे कुछ नहीं आने जाई। बताई तो है महे, हाँ। बात तो चल लपड़ लपड़ चापे अपना पहुँची रहेंगे। उ तो पता ही चलत, उ तो सामने से दिख गया ना कि केकरे किहाँ चापे पहुँचत है। महीना में 10 दिन एकर भाई बाप आइए, उहे एको दिन कुछ रहे ना। छोटका तनी चावल दे दे, छोटका तनी आटा दे दे, तू एक तो सी मांगा बचा था, जब देखा तब कुछ न कुछ मांगते ही रहा थिन। अरे चला, हमरे ना रहा, हमरे नात रिश्तेदार आए रहन, तब मांगे चली आए। और तोहरे, तो हमार नान के बिटिया जौन हौ ढूढ़ी लड़ुआ खाता तो ओके बिना तू ललचै लगू आ ओकरे कटोरी में से निकार खाई लगू। दीहिन है। अरे केतना दे, सियान लड़कन के दइ देत हैं, लड़कन के चीज सियान नाई लेते हैं जल्दी। हाँ, जा उफर पड़ जा तू, तोहार ढुंढा। तू उफर पड़ जा, तोहार खानदान उफर पड़ जाई। तोहार माई बहन सब उफर पड़ जाए। ये देखा, माई बहन जी नहीं जाओ ना, ऐसे मार देब ना, खून फेंक देबू। तो हमहू का ऐसे ही मारे आवत है। मार देबू। उफर पड़ जा। ताई उफर पड़ जो रे। काहे के हम पड़ जाई रे? हाँ, उफर पड़ जा ना, तब का आवत हूँ लुक लुकाई। अब भाई दुलहिन बलहिन है, ई गए आटा आने तो कहत है इनकी जवन हो गई, घर दुआर साफ कैले नहीं, सब देखे यही कहीं कि दुलहिनिया सहूर ना आई बाटे। ए दुलहिन वो के बिल लगी है ना, मुँह उठाए चली गई हमरे घरे लड़ाई भी ना, और यहाँ झोटा खोल के हमरे बिटिया के लगे आइन है, लड़ुआ ढूढ़ी चबाई। खोल ले, तू काहे बाकी लगाए हऊ? हमें 10 साल आए हो गए, तोहरे के नहीं है, नाई नाची, समझो जैसे तू नाचत हो। आऊ जी नहीं थमाऊ, आवा कुछ दे दे, ठेंगा ले लू। हमें ना चाहे तहार, हमें ना चाहे, समझू? यहाँ आइन गाँव भर लुक लुकाई, मांगाई। आए इतना होई त बाबा हाथ अपने नैहरे से मंगा लिए हो तू। ओनन भाई बाप खुदे कंजूस हैं, तोहे काव देही। आइन है। ऐसन पड़ोसन अबे हम देखबे नाई करे। अबे तोने गाँव भर सब बखानत है, फलाने मावक पतोह बहुत नीक बा। इहे नीक है। अपन करतब देखाई दीन हम कैसन है। अब आवे कौनो चीज लेवे, दे दे तब एघाई जइही, कौनो चीज ना देबे नहीं। थई उनकर आटा दई देब ना, चल, ना कौनो चीज। मांगी लेबे। हे, हे हो, हला आपन आटा लई ले, और हमार जवन 10 किलो आलू तहार बूढ़ा लइके आई रही ना, हमार आलू दई दे। और आज के बाद ना कौनो सामान लेब ना देब। हाँ, जा रहा है दे। हाँ, ए, रहे ना दे, हमार जवन 10 किलो आलू लिया रू, हमार आलू दे। हाँ, हाँ, चला, इला के तू लई ला अपन नहीं। हाँ, चला, हमार दई दे। क्या थाम लेबू मोहना में? मोहना में काहे, ई बोरियवा में दई दू ने। हमार बोरियवा का कर तू लेबू, हाँ? अरे, तहार बोरियवा पहुँचाई नहीं देब, का ऐसन बोलत है? हाँ, तो ला, भर ला, चला। हाँ, आवा, द हमार आलू। मैं उठा पहुँची रही है अपने। जब देखे तो छोटका हमें ऊ दे दे, छोटका हमें ऊ दे दे। अपने झगड़ा करिए, छोड़ा, दे देत है, कम से कम झंझट तो हटा रहे रोज रोज से सामान दे के। भर लही में से जो मटिया लगा वही भरू। अरे राम रे, जवन मटिया लगा वही भरब। जब लेवे के रहत गई रहू, बड़की बड़की छाट के ले रहू, ई छर्रोइया आलू लई का करब हम? हमहू है ये बड़की बड़की दा। ए, एका, एका, इधर, इधर, रुका रहा, बतावत है। ला ले हरई के। अरे चला, हम छोर्रैया आलू ले जाई, का करबै? हम राक्षस देखात है का? तू नीक नीक बड़की छाट के खाबू और हमें छोर्रैया देत हऊ। जब लेके रहत गऊ हमरे खेते में बड़की बड़की छाट के तहार बूढ़ा ले रही। हम जा रहा है देत, अपने बूढ़ा से कह दू, हमार आलू पहुँचाई दे, हम ई छर्रोइया आलू ना ले जा। इहे पहुँचाई भी है। हम ई आलू ना लेबै, हमें छर्रोइया आलू ना चाहे, हम ऊ बड़की बड़की ले चाहे। ली, बस बड़की ले ले। हाँ, तो हम लई लेत हई, और अपन जा, केथब जोखबू तेराजू होई, दही लगे जोख लेई ने। तो ले जा भर के जितना होए, 10 किलो अंदाज ले। ठीक बाटे, हम लई लेत हई। आउ आज के बाद बहिनी, जिन हमरे घरे कौनो सामान आनइ आऊ, आउ जिन कौनो सामान आनइ आऊ ना, हम तोहरे घरे आनइ आइब। आज से हमार तोहार रिश्ता खतम। हाँ, खतम तो कइन देबे, तू ही रोज लुक लुक पहुँची रहत रहू। तू सभी लेबो करत हू, सीना जोरियो करत हू। जैसे तू करत हू। हम काऊ करित हो? काऊ तोहार सामान लई गए ना दिए है। हाँ, 10 दाई आटा लई गऊ, एक दे पहुँचा तू बराबर। अरे राम रे बानी है, नई नई दुलहिन सहूर नाइन बोले के बड़े छोट से कैसे बोल जात है। उफर पड़ जाए सस पड़ोसन से लेन देन। मटियो भर लू एक आध किलो। मटिया भारी ले, अपने नैहरे भेजवाई दू। तोहरे घरे के मरभक होई खइहैं। हाँ, तोहरे घरे खाए। हम सब नीक नीक सामान खाई था, उड़ बउड़ नाई खाई, नीक समझू? नीक नहीं, मांग मांग खात हो, ई बताओ। ए देखा, ज्यादा जी नहीं बोलू, कह करे मांग, कह दइए तोहरे घरे मांगे आए हैं। काहे ना आए आओ? 30 दिन, 25 दिन पहुंची नहीं ले। ए देखा, अब हम ना लेबै, जैसे तहार बूढ़ा आए रही ना, आलू हमरे घरे से लइके गई रही, वैसे पहुंचवाई दू। कैसे जैसे तोहर गचर गचर, तोहरे जैसे छछुनरे के मुँहे ना केहू लागे ना। तो तोहरे दलिद्र हऊ, दलिद्र। सुअर हो, सुअर। मुँह उठाई के चली आई चापाई में, अब कहा था दलिद्र हो। ए, तार माई बहन दलिद्र हो, हटा। हम सोचे आलू ये भरे के पड़ी, ये भर लग जाती। हम आई क्या, हम आऊ चलते छोड़ चला, अम्मा यहाँ अपन भरिए रखेंगे, देखा जे खोल देंगे अपन। हमें तो पता ना बा कब के आलू दे है आलू।